चमेलिया कि जब हम खाना बनात रहे, तू खाना बनात रहो, तो सबके भिन्ना होके भूख लाग जात रहा। अरे बहिनी, 8 बजे तक खाना नहीं बन जात रहा, तो मारत रहिन सब, गदहा के हर नाद देत रहिन। अरे बड़की जिज्जी, हमरे भल याद है, सबसे पहले तो बूढ़े पहुँच जात रही थरिया लइके भिन्ना हमारे खाए खातिर। अरे हाँ बहिनी, हमरे याद है। अब वह देख लियो कि 8-8 बजे भर चूल्हा नहीं बरा रहत अपने घरे। अब देख लियो बहिनी कि 11 बजे तक अपने खनवा नहीं बन होत है। अब केहू के कौरा नहीं बरत पेटवा मइहाँ, अब केहू के भूख नहीं लागत है अपने घर। अरे हे बड़की जिज्जी, अपने बूढ़ा यही में काहे अपने सबके साथे व्यवहार करत हिन। यह जाने रहो बड़की जिज्जी कि अपना सबका तो फुटहियो आँखी बूढ़ा नहीं देख पौती न, वही छोटकी पतोहिया के अपने देखो कतना मानत जानत हिन। अरे बहिनी चमेली, आजकल यह जाने रहो कि पैसा के इज्जत होत, पैसा के। जे अपने नैहर से जितने पैसा लेके आए रहते ना, ओके उतने इज्जत होत है। चाहे वो भले कोनो काम धंधा ना करे, वो कोनो लायक हुए चाहे ना हुए, लेकिन इज्जतिया वही के होत है। तो यह जाने रहो बहिनी चमेली कि पैसा लेके आए हुआ तो चाहे कुछ करो चाहे ना करो, बैठ के खाओ, लेकिन इज्जतिया हुए तहाँ जरूर। सही कहत हो बड़की जिज्जी, देखत हो छोटकन के होता केस बूढ़ा बदल गइन, अपना सबका 2 मिनट देखे लागिन। जाए दे रे चमेलिया, कौनो बात नहीं है, दुखी ना हुआ, लेकिन एक बात जाने रहो कि बाद में बूढ़ा कहे पता चले कि छोटकनी हमार नीक ही कि ये सब नीक रहीन। अउ नहीं तो का बड़की जिज्जी, ये तो बदिया में है, पता तो चलबे करे बूढ़ा कहिया। चुपाई मारे रहो बहिनी, वहाँ से चुंगलहा आवत हिन। अरे हे बड़की भौजी, का करती हो यहाँ बैठ के, बाढ़त हियो? अरे बड़की भौजी, कम से कम चलती तो खाना बनाए डरती हूँ, अभी कुछ बना नहीं है। अरे मझिलकी भौजी, तू का करती हो यहाँ? इन्हें बैठ के रखावत हियो कि कहूँ भाग न जाए, केउ लेके चला न जाए? अरे चली जाती तो तुहिन खाना बनाए डरती हूँ। ई बताइ दियो, केसे तू कहत हियो? अरे तुहिन दोनों जन से कहित है, और केसे कहबे? तीसर तो हियाँ केउ बैठा नहीं है कि तेही से कहबे। ई बताइ दियो, तू कहाँ से आवत हियो और केका हेरत रहियो? हम तो तुम्हें चिन्हते नहीं हैं। अच्छा, अब तू सब अपने नंदिया नहीं चिन्हत हियो? कवन नंद और केस नंद और केका नंद? हम तुम्हें नहीं जानित वानित, और जे तहार भौजाई हो जाइके तेही से कहो, जानी कि नहीं, हमसे सबसे ना कहो, जेका मानत मोहात हो तेही तहार भौजाई हुए, हम सब ना होई। तू सब ई काहे नहीं कहती हो कि हमें सबका देख के जरत हियो? ई बताए दो बहिनी कि केका देख के हम सब जरबे? अरे हमें देख के जरत हियो, हमें छोटकी भौजी के देख के जरत हियो, हमारे माई का देख के जरत हियो, और केका देख के जरबो? यह जाने रहो कि देख के जरते नहीं हो, तू दोनों जनी सुलगतो हियो। हाँ? ई तो देखिन के पता चलत है कि के केका देख के जरत है। एक एक दुई दुई महीना खूंटा गाड़ के यहीं हमरे घरे परी रहत हियो, और आए हो चली हो बतकही करे। 6-6 महीना साल साल भर यहीं परी रहत हियो, केका कमाई खात हियो? हमें मर्दन के तो कमाई खात हियो, और एक मझिलकी के मर्दे के कमाई खात हियो। हमहू सब अपने नैहरे जाइत है और इज्जत से जाइत है, एक दिन से ज्यादा 2 दिन नहीं रुकित हम सब है। अब ये आ जाती तो 6-6 महीना साल साल भर डोलते नहीं, यही खूंटा गाड़ के रह जाती। हमें तो लागत है बड़की जिज्जी कि इनका मर्दा इन्हें कमाए के खवाए नहीं पावत है, तब इन्हें खेदे रहत है कि चाहे जहाँ जाए रहे। जैसे लागत है कि तोहरे दोनों जन के कमाई हम खाइत है। तो केके कमाई खाती हो? हमारे मर्दे के कमाई खाती हो और मझिलकी के तो मर्दे के कमाई खाती हो। अरे भौजी लोग, जौने मर्दे के इतना नाज करती हो, जान पड़ता कि अपने नैहरवा से ले ले आयु है। यह जाने रहो कि तोहरे दोनों जन से पहले हमार और हमरे माई का अधिकार है उनके सब पर। एक बात बताए तुमसे दोनों जन से, चुपाई मार के जाओ खाना बनाओ और हमसे ढेर बहसबाजी ना करो। हम दोनों जनी ना जाबे, जो अपने छोटकी भौजी से कह दियो वही बनावे। ई बताई दियो कि ना बनेबो तो का बैठे बैठे दोनों जनी खाबो? और अब्बे जैसे बन जाए तैसे तुहिन दोनों जनी पहले थरिया लेके पहुँचबो। हाँ जाओ, अपने उन्हें निक्कनो भौजी से कह दियो, वही बनाए खावा तुम्हें सबका। अउ नहीं तो का बहिनी, हमसे बहुत कही बहन, जाओ उन्हें अपने भौजी से कह दियो, जे ढेर के रुपया लेके आए हैं, उन्हों तो कुछ करे के चाही। तू दोनों जनी ना करबो, खाली हमें छोटकनी भौजी कुल काम करिहैं। हाँ हाँ, वही करिहैं, हम सब अब ना कर पेबे एको काम। ठीक है, हम जाए तो माई से कह देबे, जब अइहैं तहार दोनों जन के झोंटवा नोचिहैं ना, तब तोहार सबका अकिल ठिकाना में लागे। एक बात बताई गुठला बहिनी, ढेर आपन जोर हमसे सबसे न लगायो, जाके अपने ससुरारी में यहाँ चलायो आपन, जौन तहार चलत हुए। हाँ, नहीं तो का, अब तहार बियाह गौन होई गा है, तो जो इतना तुहे जोर है ना, सब अपने ससुरारी में देखायो, हियाँ ना देखायो खाओ, कैसे तहार हियाँ का अधिकार नहीं रही गवा है, जानियो कि नहीं? अब हे बहिनी है, कान खोल के सुन लियो, ढेर हमें धमकी वमकी ना दियो, हम डराइत नहीं है, चाहे जो अपने माई से कहो, चाहे अपने दादा से कहो, जेका जौन करे के होए, आए हमार कह ले, हम ना डराइत उराइत केहू से। जाए दो बड़की जिज्जी, चुगली कइके आपन सबके काव कह पइहैं, कुछ ना कह पइहैं आपन सबके। तू बैठी रहो, हमहू बैठी रहबे यहीं। हाँ? बहिनी, हमरे गाँव के मेहररुए सब कहत हिन हम्मे कि यही बूढ़े बेकार हैं, इन्हीं कुल गलती है। तुहिन सब बताओ बहिनी कि जेकरे तीन तीन पतोहे हैं, ते सबेरे उठ के बर्तन, झाड़ू, पोछा कुल करे और खाना बनाए, तो ते बोले ना? तो तुहिन सब बताओ बहिनी कि इतना कुल हम करीत है, तो हम बोलबे ना, चुपाई मारे रहबे? यह जाने रहो बहिनी कि हमरे तीन तीन पतोहे हैं, लेकिन बिना हम्मे बनाए ही हमरे मुँह तर अन्न नाई जात, हम्मे खाए के रोजी नाई हुअत। बहिनी, हमरे छोटकी पतोहिया का अबहीं 1 साल भवा है, लेकिन ये सब वही के ईर्खा में चूर होन जाते। ये दोनों जने हमरे इतना पुरान होइ गइन, लेकिन एक टहल नाई करा चाहतीन। बहिनी, तीन चार गेदहरे के माई होइ गइन है, लेकिन तब्बो अबहीं नई नोसर बनी रहती, जान पड़ते अबहीं गौने उतरिन है। अतना ये सब ईर्खा में यहाँ चूर रहती ओकरे छोटकनी के। अरे का होइ गा हमार अम्मा, काहे तू सबेरे सबेरे इतना रिसियान है यो? अरे दुलहिन, जब हमार जियरा जरे ई तो कुछ बोलब ना। लेकिन यह जाने रहो कि तू उनके दोनों जन के यस ना होयो कब्बो, जस हयो ना वैसे रहो हमेशा, बदलो ना। अरे नाहीं अम्मा, हम जैसे हन वैसे रहबे, कब्बो ना बदलबे। उनके दू जन के यस का करे हम होबे। लेकिन ई बताओ अम्मा कि तू काहे खाना बनावे लाग्यो? तू हमसे कह दिया होतू, हम आइके अब्बे बनाइत। अरे नाहीं दुलहिन, अभी तू नई नौसर हो, अभी तुसे ना बनवाइबे। तहार जिंदगी बहुत लंबी है और खाना बनावे तो पूरा जिंदगी पड़ा है। जौन हम नाहीं करवावे चाहित वही तू कहत हियो। यह जाने रहो दुलहिन कि जब से तू आयु है तब से इन्हन दोनों ही तोहरे पटीदारी में चूर होइ गइन है। कहूँ यही लंग बैठी है, कहूँ वही लंग बैठी है, लेकिन ये काम न करिहैं। लेकिन दुलहिन तू चिंता न करो, जाओ तू बैठ के आराम करो और हम खाना बनाए लेबे और उन्हें दोनों जन का ना हमहीं सोझा करबे। अरे मोटकी और जुल्फैया कहिया पता है कहाँ चीनी धरा है, कहाँ नून धरा है, कहाँ तेल धरा है, कहाँ पिसान धरा है, कहाँ चाउर धरा है, वो सब आपन उठा उठा के कइ लेती, लेकिन तू अबहीं कुछ जनता नहीं कि कहाँ काउ धरा है, तो तू कैसे कइ पइबो? अरे अम्मा, हम भले नाहीं देखे हैं, लेकिन एक चक्कर हमें बताए देबो ना तो हम सब कइ लेबे। अरे दुलहिन, हम जानत रहन कि ये दोनों ना तहार बहुत पटीदारी करिहैं, यही नाते अपने बिटिया को हम रोक लेना। तू चिंता ना करो, हम और हमार बिटिया मिलकर बढ़िया से सब काम कर डारा करबे। तू बैठो यहीं दुलहिन, हम बनाइत है, तू देखा करो कैसे हम बनाइत है, वही मेर के तू बनायो। हे अम्मा, हे अम्मा, ई बताओ कि बड़की जिज्जी और चमेली जिज्जी काहे हमसे मुँह फुलाए रहत ही हरदम? अरे दुलहिन, जौन उन्हन से ई दुइ चार गहना तुहें ज्यादा दे देन, यही से कुल मुँह फुलाए रहत ही तुहें देख के। तो वही सब कहत हीं कि छुटकनो कहिया ज्यादा दे दीन और हमें सबका कम दीन। अब तुहिन बताओ दुलहिन, जेकरे नैहरे से ज्यादा रुपया है, तेका ज्यादा गहना देबे, और जेकरे नैहरे से थोड़े आवा है, तो तेका तो थोड़े देबे ना, ओका थोड़े ना ज्यादा देबे। अब यह जाने रहो बहिनी कि जितना ढेर रुपया, उतने ढेर गहना। ई तो सही बात है अम्मा, जे जितने ढेर रुपया लेके आए, उतने ढेर उ गहना पाए, तो एमा चढ़े वाली कौन बात ही? वे दोनों जन जौन मुँह फुलाए घूमत हीं। यह जाने रहो कि मोटकी के नैहरे से खाली 11,000 रुपया पाए रहन, और जुल्फैया के नैहरवा से 21,000 रुपया पाए रहन, और तोहरे अम्मा बाबू तो सोझे हमें 3-4 लाख रुपया दिहिन। तो बहिनी, जे जस अपने नैहरे से पाए रहा, तेका तेसम दिहन गहना। अम्मा, तहार सोच एकदम बढ़िया है, जे जितना रुपया लेके आवा रहा, ते ततना गहना पाए। हम ई कहते अम्मा कि जब हम आइ गए तो खाना बनावे तू चिंता ना करो, हम बनइबे करबे। और इन्हें दोनों जन का ना अलगाए दियो, अलगे कइ दियो, अलगे जाए बनावे खाए। अरे नाहीं दुलहिन, तू चिंता ना करो, हम तो ई कहित है ना कि अबकी जब हमार लड़कवा आए तो एक साथे तू चली जाए परदेस, यहाँ रहबे ना किहो। अरे अम्मा, वो तो हमें अबकिन कहत है कि चलो हमरे साथे बम्बई, लेकिन हम सोचन कि ऐसे ना हो कहूँ चली जाए तो तू रिसियाए जाओ, यही से हम गयन नाहीं। अरे नाहीं बच्चा, हम काहे रिसियाबे, हम तो चाहते हैं कि इन्हन दोनों से जितना तू दूर रहो उतने नीक है तोहरे लिए। अरे बुढ़ंचा, जब हमरे सबके साथे रहे से तहार पतोहिया बिगड़ जाए, तो हमहू सब जाइत है बम्बई। राखो अपने साथे, जितना बनाए पाओ ओका बनाओ, हम सब बिगाड़े खातिर ना रहबे एकरे साथे। अउ नहीं तो का बुढ़ंचा, हमहू सब जाइत अपने मर्दे के लगे, जो रूख सूख होए तो हम सब खाबे और वहीं परी रहबे। और तू सब ई बता दो कि घर टहलिया के करे और खेतिया बारिया टहलिया के करे? तू करबो और तहार बिटिया करे बुढ़ंचा, और के करे? अरे तहारी पतोहिया तो करबे न करे, जो ढेर के दहेजवा लेके आई। अउ नहीं तो का बुढ़ंचा, और तहारी पतोहिया कइ दे तो रुपया जौन लेके आई सब गल जाए कमवा करे तो। और दोनों जने यही काम कइ के बढ़िया से खटियो और का। अरे चल रे चमेलिया चल, ना तो ट्रेनिया छूट जाए अपन सबके। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, ट्रेनिया छूटे नहीं चाहिए अपन सबके। ये बूढ़ा अपना रहा है, अपने बिटिया के रखे और अपने निक्की पतोहिया कहिया, जौन ढेर दान दहेज लेके आई, रहे बढ़िया आराम से मजे में यहाँ। अउ नहीं तो का बड़की जिज्जी, कौन जरूरी है कि अपने सबके इस बेकार मनई के साथे रहे ये सब है। अरे मोरी बहिनी रे बहिनी, काउ सोचे ना और होई गवा काउ। अरे बहिनी, अब तो हम बुढ़ापा जोवा काम कइ के कइ के मर जाबे, ये कुल तो अब राय रुके मही के हैं, काहे से अब कहा सुना हमार ना मनिहैं। अरे बहिनी, अब हम समय से पहले चल बसब, काहे से हमरे जेरे बहुत काम होइ गवा, हमार पासा खुद उल्टा पड़ गवा।